ए, आज मछरी मारे आज सवेरे सवेरे। पोखरा देब सफाई, लइया के मंडी में देब बेच, और मंगाई देसिया दारू, और होई मालिक साथे। आज सबेरे उठ के आयल ही। यार, बुड़कन तो है ही ना। आज रेट भाव बहुत है गजब, मेरी प्रधान आज सोचबे करिए के मारे मछरिया। आज प्रधान कहियो ना हो। ए रनिया मिलिया तू मार दे तो पढ़ी ना। अच्छा, ले ले मामा, मछरिया भाग गए ना। अरे, हमरे प्रेशर बल में तो, अरे हो, कौने कितना जोर मारे और रास्ते में भाग जा रहा था। रनिया मिलिया तू आज मुलाकात हो। का राम से मिल लड़का यहाँ के कराइला? का हो, तब कहाँ जाई? अरे, गन्ना भगवान। हाँ, बाहर करे आ। मछरिया भाग जाते हैं, इतना अच्छे से कटन कहिया खा गया यार। मछरी तो आज भाग गई। मूड न खराब कर जैसे कि। अब पटक दे नहीं। हाँ, मछरियो ना मिलल हो, सवेरे में 4 बजे भोरे दे दी। ज्यादा मत बोला। हाँ, का करबे? एक तो चुप्पे से मारा रे, जाके अब प्रधान से कह दे। आज कौन मन ले, हैं? ज्यादा नहीं बोला। का करबे? अपेंडिक्स से ज्यादा बोले ले। ज्यादा बोलते ना, अबकी मारा फिर। वैसे खुदा ने मार मार मारा वाला लफेर के तू है पे। अरे, अबकी लगा तो आई। अरे, ये बड़ा वजन लगा, 4-5 किलो आज। ओ। एक खदेरन है। लगा छुटी है। एक खदेरन। हाँ। अरे, का तो? हाँ? लगा काहे मारता है, मछली मारा थी तो। अरे, ये से उतना जगह बा, तू कत्तो मार सकेला ना, जहाँ अरे, तू उहाँ से तो कितना, उहाँ जा खा सकेला, ए डर हगा जरे, इतना तेज नाथ रहा मर्दवा। मारा मछली। हाँ, मारे तो ये है, जा। प्रधान से ही बताओ। अरे, जा बताया था प्रधान। का चाचा, नमस्ते। नमस्ते बेटा। अरे, हमरे बाबू काम वाम करते हैं कि ना? हाँ, हाँ, काम करते हैं। आवास वास दिया थे ना तू? काहे ना दिया? बढ़िया से? हाँ, हाँ, खूब। अरे, हमरे बाबू खास आदमी है ना का? चार पांच आदमी से मिली, ना कुछ बोलना है। ये बोला तुम ज्यादा। जयराम भैया। जयराम। अरे भैया, कहाँ रहल्या? अरे, विदेश गए लाली पढ़े लिखे। ओ यार, प्रधान चाचा कुछ काम ना करत हैं, दिना भर पी के खाली उल्टल रहने। अरे, हमें लगा फोन आलू, तू काम वाम करते हैं बढ़िया। अरे राजू, का फोन काम तो है न करत, हम का बताई ने, जैसे होई सुबह ने पी लिए और चार ठे लुहेड़ी है न, मस्त रहने। और तोहार जौन छोटका भाईवा सेमर ये सौ, न आगे मांस न पीछे, गाँड़ एकदम हुड़ुक भइल, 100 ग्राम गाँड़ी मांस, आर्मी की तैयारी करे ने। पता न का हो। चलते ना, सर को बताइल अपने बाबू को देख लिया। ठीक हो। सारे प्रधान जी क्या दे रहे हैं, कौनो सारे बुराई बतियावे ने। ये। कि आर्मी में होवे के बात है, बाउस कह दे ही पूरा। अब की हो जाई, भगवान के नाम ले है आज 12 बजे होवे के बा हम। कसम खाए, कसम खाए का है कि हो जाए। वाह रे बेटा वाह, अब की आर्मी का तो हो गई आर्मी में। अब की हो जाए खुदा। अरे एकदम की चकाचक की बनौले रहा दहिया। हाँ, दहिया बना रहा दाल के। सारे प्रधान जी क्या दे रहे हैं, कौनो सारे बुराई बतियावे ने। ये। जयराम प्रधान जी। जयराम, जयराम। आज पोखरा में एक ठे बल भर मछली मरली प्रधान जी। हैं? हाँ, आज तो रात की पार्टी हुई। कौनो और भेटाल रहने का? मौसमी एक लड़का लगा था लगा। नहीं, मतलब कौनो ना रहने। अच्छा, तब ठीक है, तब फिट। सुना, हमार बड़का बेटा वो आल हो। अरे, कौन जो विदेश गया लगा? हाँ, वो। अरे, आल हो। तब तो मजा आई आज। कहाँ बाय हो? कत्तो घूमत उमत होई सारा। अच्छा, पढ़ के आलू घुमावत है, ओके। अरे, अब आल हो गाँव घूम। हाँ। चला, ठीक है, हो, आज नहीं प्रधान जी, आज तो पार्टी होई, मछली मारे ही। हाँ, आज एकदम पार्टी मना, कोनो बात ना। हाँ। प्रधान जी, जयराम। जयराम, जयराम, का हो संतरा? एके चिन्हत है का? हाँ। अरे राजू, तो अरे वह कुल मछरिया मार अरे हमही कह रहे, हमारी पुरान साथी है, और का टेंशन है? अच्छा, ये हमारे तोरे कि ये बतावे कि मार तो कौन मछरिया उछरिया? ना, तू रहा बतावे, जितना चातुर से हम जानत हई। अरे राजू, बताओ तो, ये हमको का तो यार। अरे तू रहा तो बतावे कि या मार चाहे कुल खाई, हमसे ना ये मतलब। हमरे लड़के बिगाड़ डाला है। हाँ, ये बात सही कहला है। आ, तू टेंशन मत ले। प्रधान जी से बात बताई, हाँ। मौसमी जो लड़का है ना, सर, चुगलखोर हो। अरे यहार के बात वहार, वहार के बात यहार। तू टेंशन मत ले। हाँ। सीसी उसी लाल है आपको? सीसी व्यवस्था है प्रधान जी। अरे देखा, हमार बड़का बेटउआ जान न पावे। अरे ना जानी। काम गड़बड़ाओ ना, पाँचे दिन रोकब सारे। हाँ, खाली ये मौसमिया के लड़कवा बचल रहे बस, बाकी हम व्यवस्था कुल। संतरवा कोनो टेंशन ना हो, लेकिन सारा चुगली करी, टेंशन नहीं लिया। है, हाँ। बाबू, ए बाबू। के हो? अरे बेटउआ। का हो? का सुनत ही गउवा में हम? का सुनत है? तू काम वाम करते कि ना कुछ? काहे पूछा इनसे कितना काम होत हो? पूछा थी सबसे, कहा तो कुछ करबा ना करते हैं। इतना काम करा देली ना, जिंदगी जन्म में ना होई। सब कहा पी खाली उल्टल देन बस। के उल्टल हाला पी बतावा हो भाई। अरे प्रधान, जितना काम करते ना उतना आज तक ले कौनो प्रधान ना कइले हो। मैं विदेश भेज रहे, हाँ। आर्मी की तैयारी करते ना इससे। तू विदेश सुना प्रधान जी, आई ले अपन विटामिन, चलत तनी घरे बोलावा आई। घरे रहा राजू, साँझे के जुगाड़ होई हमार तो है। का हो बाबू? ठीक है। का भेल? तो लइ जात प्रधान जी। का लेल हो? सीसिया और का? अरे अब सब जिताए हैं, तना लोन के कुछ जुगाड़ करे देबे कि ना करे देबे? तू ना पिया तो देखी, तू तो पिए है। अरे ना पियले है, तू काहे परेशान करत है? जब से आल हमार जिया हराम कर देले है। खाली रुपया चाही, रुपया चाही बस। और कुछ कइला? ज्यादा है? खाली जाए जाए पैसा मंगाए मंगाए लाखों रुपया मन ले बर्बाद कर देले। हम ना केहू से कहत है तबे तू और अपने मन के हीरो बन के घूमत है। हीरो बनल है कि पढ़े गेल रहली है? का पढ़े गेल रहले है? हैं? एक ठे लड़किया देखा बढ़िया फर्स्ट क्लास तैयारी करत हो, अगली साल जुगाड़ लगा दे, होई जाई आर्मी में। कहाँ बा उ? अरे बा ही होई घर वो तो दुआरे। दिन भर घूमत हो। काहे जनता के सेवा करत हो, कहता घूमत हो। तू आ ले वहाँ से पढ़ के तू यहाँ रंगबाजी गांठत है। आवा उ अब्बा बताई ला ना हो के पर के। कहो बाबू, बड़का भैया आल हैं? हाँ, आयल तो रहने बाबू। कहाँ गई ने? यहीं तो एक ठे हमार छोटका बड़ा, बहुत बढ़िया काम करता है। बताओ, का हाल बा? ठीक बा खूब। अब की काम हो जाई ने? एकदम। कसम खाए है। उ सरवा आयल रहन, नवाबे बाबे गांठ के गई ने। हाँ। कहन घूमत है के सरवा कहला गाँव हमरे खिलाफ कि हम काम हम ना करत है, बतावा। काहे ना होत हो काम? अब उन्हें बतावा तनी आल रहने मुँह सूंघत रहने। हैं? अपने ना पीते? अरे रहा जा, जा तू तैयारी करा, तोहार अगली साल जुगाड़ लग जाई। हाँ। हाँ। चला ठीक बा। एकदम तू तैयार कर ले। हाँ, एकदम तैयार होते। हाँ, नाहीं तोहरो पलस्तर करावे पड़ी मुख्यमंत्री से। नाहीं, होई जाई अब। होई जाई ने? की कसम खाई। तनी कुल भर ले। हाँ। हाँ। का हो बाबू? नमस्ते। नमस्ते। और? जितना इज्जत हमारे, उतना इज्जत बाबू देता, तू ऐसे पीते न? इज्जत तो दे ही ला, कहाँ इज्जत ना देते? देखत तो एक बहन एक चक्कर अइले, कहाँ रहले? गल आली अपन अथुआ करे। का करे? बीम घींचे गए रहे, आर्मी में जाए खूब। गाड़ी में मास तो सब आर्मी में जाते जौन। काहे ना जब भैया, कसम खा ही जाए बाप की, होई जब देखे। ये बाबू पी उल्टा प्रधानी जीतल नहीं, एकर इज्जत तो ना करबे तू। काहे ना इज्जत ना होता, क्यों कहला काहे? गौवा में का सुनत ही हम? गौवा में का सुनत है, बतावा? ज्यादा तो हम काहे अपने में झगड़ा करे है, हैं? देखा हुआ है। पी उल्टा ऐसे। ज्यादा कोनो बात ना हो। पिया ऐसे उल्टा हमसे क्यों मतलब ना हो जा। जा, तोहरे से नालायक के होबे न करी। गलती हमार तो है पैदा कई के। जा। बोले मत तब कहियो ना। तू कहियो जिन आया। ये हमार सेवा वेवा करी हैं। हो? हाँ। तू सेवा करबे ना? हाँ, एकदम हम लगल ही तो साथे साथ। टेंशन मत ले, तो हाँ, बना दे। हाँ। हाँ, उ सरऊ जाए हुई विदेश में रहे। हाँ। तू टेंशन मत लिया। हाँ। तू है ले पैसा, अब तू मजा करा, तू दौड़ा, घूमा, मजा करा एकदम। अब की जो ना तोहर काम हो जाई। हाँ, हमसे बात भइल हो। अच्छा। मोदी जी से। ठीक बा। हाँ, जा। जा। हाँ, चला थे भैया, हम आए सो करब अब।